कवन कमवा है भैया? अरे सढ़ुआइन गदेला भा है। तई के समधियाने जाए के है, तोहार गड़िया चाहत रहन है। ए काका। हाँ। इनमें एको बूंद तेलवई नहीं। सारा खर्चा उही त लेब सारे से, सब उही खर्चा लेब। अरे तो अब का करबे, जो आटे जेके गाड़ी आटे ओका तू ओका मार के लुलुरी कर देबे। अरे कहत रहे बाबू कि हो मंगनी गाड़ी देवा जिन करा, लेकिन नहीं, अपने मने करबा ना, ला भोगा अब। तने कहा कि हमरे बाबू से कि हमरे नाम गाड़ी निकलवाई द। मेरी धन्नो, तोका हम इस तरह साफ कइ देब कि हाँ, फिर जनाबू कि हाँ, फिर गाड़ी है, एकदम चमक जाबू। हमरे एक बुढ़वा जब बैठी त हाँ, फिर जनाई कि हाँ, गाड़ी है, ऊ तबियत मस्त होइ जाई। आजकल के लौंडन सारे लइ जइहैं, एका गिराए गिराए के एकदम गंदी कइ डावत ही, पता नहीं कहाँ कहाँ एका लइ जात ही। बतावा। काका जयराम। जयराम भैया, जयराम। एक गड़िया ये चाहत रहा है। गाड़ी चाहत रहन? हाँ। ए भैया, ई समधियाने में गाड़ी मिली है भाई, एका हम बहुत मजा आई भाई। अरे ओकर टेंशन खतम करा, तेल ओल डलाए देबे हम। अरे उ ठीक है, तेल ओल एका डला देबे, लेकिन समझ ला कि अपने जान से ज्यादा एका हम मानी थी। और या मंगनी एका दे दे या कहूँ या लड़ाई भिड़ाई नहीं जाता काका, यार। बहुत जरूरी है, दे दे। समझ ला, समधियाने की चीज आटे, समझ ला। ठीक मारा एका बहुत यार हिफाजत से रखत है यार। हमरे बहुत डर लागत रहा, आजकल के लौंडे एका लइ जात ही, भुर भुर चलावत ही, एका नहीं, लड़ाई भुर भुर भिड़ाई नहीं है। चलाओ, भुर भुर समझे भैया? हाँ। हाँ, अगर लइ जाए बहुत हिफाजत से रख्या। हाँ, हाँ, बहुत हिफाजत से। हाँ, नहीं तो पतो अगर हमारे जान पाए तो यार, उ समझ ले उनका तकलीफे होई भाई, नैहरे क चीज आटे उनके। तो काका दे दे गड़िया। अरे कवन कमवा है भैया? अरे सढ़ुआइन गदेला भा है। सढ़ुआइन गदेला भा है? हाँ। चला ठीक है, तोका हम गाड़ी देत है, लेकिन हिफाजत से लइ जाया। हाँ, हाँ, बस, बस। तेल ओल एका डला ले, हाँ। हाँ, तेल ओल डला ले। ठीक है। तेल ओल डला ले। चला ठीक है, ला, ला, हमरे धन चाबी ले। लो। हिसाब से लइ जाया, ठीक है भैया? हाँ। जा। हमरे बुढ़ऊ के बैठे बैठे कोनो काम रहत नहीं, जहिन मांगे वही गाड़ी दे देहिन, ले चल देहिन, जैसे नहीं खरीद दे हैं इनके बेटवा। तो भैया दुल्हनिया बहार वहार डाय दुआर? हाँ बाबू, बहार ले। चला ठीक है, भले करे। कहा थे बाबू? हाँ। गड़िया पे कर दिए? अरे कहीं के आ रहे हैं एक जने फलाने, उनके सढ़ुआइन के का गदेला भा रहन। वो इमरजेंसी रहन, वो कहा लगन काका तई एक गाड़िया दे दे, इमरजेंसी या तई जाए का है, आवे का है। हमके चला ठीक है, समधियाने के हमरे गाड़ी या तेल उल तई एक डला ले, देख्या भैया एक तेल लड़ाई भिड़ाया जिन। ठीक है, तो लेके कहाँ आवत है? ठीक है बाबू, लेकिन ऐसे केहू गाड़ी उड़ी देवा जिन करे। अरे नहीं, ऐसे मनई नहीं रहन भैया, अपने गाँव के मनई रहन, यही बगलिए के मनई रहन। अब हर जगह तो सबको सुना जात भैया, सबको सुना जात हर जगह। हमहू के जरूरत पड़ जात तो हमहू मांग ले तो अदाई देती, ई से अदाई दीन भैया। चला ठीक है। तोहसे तो हमार एकदम जीव उबिया गया, तोका हम का बताई? मना कहा था। काका जयराम। जयराम भैया, जयराम। आओ बचवा। ठीक है काका, हम तोहरे लगे अउते रहे हैं। बतावा, का बात या? अरे काका, हम बहुत दिन मतलब तई के हम कहे जाई काका से मुलाकात हो जाए, कुछ कामो रहा, हम कहे कमो हो जाए। नहीं, भले करे, काफी दिन चला तोसे मिले नहीं रही, बरे हम कहे जाई मिली आई तई के। चला ठीक है, भले करे, एका चला आया मिले, लेकिन तोहार कमवा का है भैया? अरे यार काका, तई के समधियाने जाए के है, तोहार गड़िया चाहत रहन है। अरे यार बचवा, अब का बताई यार। अरे एक तो यार हम समधियाने जौन गाड़ी पाए हैं, हाँ, हाँ। हमरे पतोहिया के यार मिजाज कुछ यार गरम है, ठीक है? अच्छा, अच्छा। तो ऊ जो बाटे यार, आज सबेरवा भुनभुनात रही। हाँ, हाँ। ऊ भुनभुनात रही, हमका कहा, "बाबू के देहा होया जिन गाड़ी।" अच्छा। ठीक है। और यार हमरे समझ में नहीं आवत है आजकल यार, मालूम है बेटवा के बियाह करे, पैसा हम खर्चा करे। हाँ, हाँ। ठीक है, सब कुछ हम खर्चा करे। हाँ, अब उनका मालिक हो गया है। अब उनका ही मालिक होइ गई है वो। नैहरे पाए बा बोलत तो होबे करी, सही है, का माना अरे उ ठीक है, नैहरे में पाए है, लेकिन ये पैसवा तो हमारे खर्चा करे, बेटौना तो हमारे आटे, हमारे पैदा बेटौना आटे कि वो लइके आइन मनसेधू कहूँ से। अरे उ तो सही कहत है काका। अगर मछरियो लइके आए हो तो एका बतावा कि सब चीज का मालिक होइ जाए हो। ए काका या, गड़िया दे देता, तई समधिनिया हमरे फोन लगाए रही है। हम गाड़ी ओड़ी ना देब भैया। ए काका, तई समझा करा बात हमार। अरे पतोह हमार लग्गन खरखात या भैया, भुन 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 दुआर बहारत रहत, ऐसे भुन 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 करता, हमरे समझ में नहीं आवत। तो आज सवेरे कहे कि बाबू आज के बाद गाड़ी के देहा हुआ जिन। ओका बहुत समझाए उमझाए, हम कहे कि फलाने के तई के सड़ुआइनी गदेला बा आए, उहे आटे अस्पताल जाए के रहन, उहे आटे भाई गाड़ी उनका दे दी, हर जगह सबका पड़त रहा था। काका तई के समझा करा बतिया, कहा तई के सब दिन फोन लगाए रहे, तई के मिले जाए के है, मिल के आवत है, तोहार गड़िया लेके कहूँ चला ना जाबे हम। अरे उ ठीक है, गड़िया लेके कहूँ चला ना जाबे, चली पतोहू से हम चार लाठी मार खाई तब संतोष है तोका। अरे यार तू समझता नहीं यार काका, समझा करा कुछ। इतना तेल लगा सिफारिश करता ही, तोहरे गाड़ी है तो मांग लेता ही यार, तई दे नहीं सकता है। अरे यार बछवा, तै तो ऐसा जिद पे पड़ गया, अब का बताई तोका हम। उनके सड़ुआइनी गदेला होता, तोका समझियाने जाए कहा, अब का बताई बछवा। तै मेन बात तोहरे बाबू से हमार बात व्यवहार ज्यादा है, एक मारा थोड़ा ख्याल रखे पड़ता है। हाँ, वो तो आपसे उनसे जमती रही है। हाँ। आपसे उनसे जमती रही है, काफी दिन दोनों जन साथे रहत रहा है। वो तो कहत है कि तै उनसे मेल व्यवहार ज्यादा है। हाँ। एक बात है, ख्याल रखे पड़ता। चला ठीक है भाई, दे देबे, लेकिन अब चार डांट तो एका सुना जाबे करब। ठीक है काका, तो फिर। एका सुनाई तो है ही ना हमका। हाँ, हाँ। चला काका, फिर हमका दे दे गड़िया, तो जा फिर, जौने हम जाई फिर जल्दी। चला फिर आवा। हाँ, आवा, चला। चला दे दी। चल आवा, चली। अब तेल ओल डलाई, चला है, पहुँच गए। बस, तेल। चला ठीक है, चला देखी ओका गड़िया। ठीक है बेटवा। ठीक है काका, चला आवा, चला जाए। पटेल का देहे रहे, अब चली देखी जो आटे पता नहीं पहुँचाया है, नहीं पहुँचाया है। चला काका, जल्दी जल्दी। चला तो है बेटवा। हाँ यार, यार गड़िया पहुँचा देहन यार पटेल यार भैया। हाँ काका, गड़िया तो ये दुआरवो नहीं है यार, एक ऐसे यहाँ खड़ी के चला गए ने यार। काका, चबियो तो लगी है यही में। हाँ, चबियो लगी है यार। जीव में जीव होइ गवा हमरे, गाड़ी आइ गए भाई समधियाने का ऐसा है, एका बचवा। हाँ। कहूँ देख लिया, खरोच वरोच तो नहीं लगा है, ये बड़े लगे रहे, हमार जीव बहुत धुकु धुकु करत रहा भैया, अपने जीव के नहीं, गाड़ी काका, दे रहे। घबरा जे, हम ले जाए तो पतो हमार भुनभुनात रही। अच्छा, अच्छा। हाँ भैया, सब ठीक है, ठाक, काका, ठीक है, ठाक, तो हमका दिखाता है। चला ठीक है, ले ला जा फिर इनका। ठीक है काका, हम जात ही लेके, हाँ? हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है। का यार काका? हाँ बेटवा। ई स्टार्टिंग में होती है। अरे तई देखा तेलवा ओलवा डलवाए रहन कि नाही आ भैया? अरे काका रुका, देखा जा पहिले। तई देखा तो। देखा, मत पालक उलक तो नहीं साड है साड, ले खड़ी कइ दे है। ई हम समधियाने गाड़ी भैया दे बिना हम यहाँ नहकारत रही भाई, कहूँ कुछ गड़बड़ा जाए, जा फटो बहु भुनभुनात यार भैया। हमरे ना तो आज सबेरे समझावत रही बाबू के देवा हुआ ए काका, करा गाड़ी ओड़ी। पलकवा ठीक देखात बा, तई टंकी छलकाई का काका? हाँ, छलकावा, छलकावा, छलकावा। ए काका। हाँ। एमा को बूंद तेलवै नहीं बा। अरे का बताई, अब ये एक हमरे आफत होई गया है। ले ठीक है काका, हम लेके जात ही, जानता है? लेके जाते हम डलाइ लेबै टंकिया बगवा जाए के। चला ठीक है, लेके लेके जा, वही रस्तों में डलाइ ले, हाँ। हाँ, लेकिन ई बात बताया जिन घरे, ठीक है, हमरे नहीं तो वो का पतोहिए भुनभुनाई। नहीं, ठीक है, ना बताओ, डाल देबे तेलवा। हाँ, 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 ठीक है, हम लेके जात ही। जा। ऐसा चढ़ाई चढ़न के ना तेलवा एकदम। एकदम चाट लाइन, एको चिम्बक नाई छोड़ेन तेलवा, का बताई, एका चाट लाइन अजुरी लगाई के। ए, रुक, रुक, रुक सारे, गिराए के चला गवा यार, रमुआ के मर्जी। रुक सारे, रुक। ए, सारे के देखा, भाग गवा गिराए के रमुआ के मर्जी। नंबर देखी तो UP 72 AJ 409। सारे चला पता करी थी। पहले कहाँ तक भगब्या तू? बतावा, साइकिल हमारे तोड़ डायस, शरीरो तोड़ डायस। ए सारे, आजकल के बुढ़वा गाड़ी चलावे के बतावा। कस भैया? हाँ। ई का भा? अरे भैया, बैठा, बैठा। एक ही गाड़ी वाला ठोक के चला गया यार। गाड़ी वाला ठोक के चला गया? हाँ, हाँ, ओके। वो गाड़ी का नंबर हमका याद है। गाड़ी नंबर याद है? हाँ, हाँ, चेक कर, के का या भैया। हाँ। केस करे का है। बोला नंबर। UP 72। UP 72। AJ 409। AJ 409। हाँ, पता कर के का है। अरे सरवा। ये यार, नेटवर्क की दिक्कत, ये बतावत ये। पता कर, पता कर। पता कर। इतना पढ़ावत लिखावत का है तोका हम। हाँ। नाम शोभीपुर बतावत है। हाँ, हाँ। गाँव का नाम? गाँव ने के नमवा। हाँ, हाँ। शोभीपुर बतावत है। हाँ, केकरे नाम पे है गाड़ी? बनारसी लाल बतावत है। बनारसी लाल। अरे, शोभीपुर ही बगलिए तो है ना अपने? हाँ, बगलिए तो बा। चल, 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 ओका पहले। चला, तनी मलहम पट्टी कइ दी। नहीं, पहले सारा खर्चा वही से लेब सारे से, सब वही खर्चा लेब। चला, सारे का बद्धा छाप के, चला। सब खर्चा वही से लेब। चला। बतावा। अरे, चला, तो शुक्र गुजारा गिर गया खेत में, नहीं चढ़ाई देत। अरे, चला, चला, तुमका बद्धा छाँटी। ले, पानी पी ले। पतोहिया तनिको ध्यान नहीं देता है। काका जय राम। जय राम भैया, जय राम। ले तोहार गड़िया ले आ जिन काका। ना, ठीक है, भले का तेल ओल डला रहे हैं। हाँ, हाँ काका, तेल तो पूरे टंकी छलका दिया है। कौन खरोच वरोच नहीं आया बेटवा? नहीं काका, ऐसा कुछ नहीं भा है। हाँ, हाँ, ये बड़े भैया समधियाने गाड़ी आटे, बहुत इज्जत नहीं काका, ऐसा बताए नहीं कि बहुत बकायदे जा टंकी साले फुल कराए दीन है। ए, भले करे, भले करे, फुल कराए दिया। उनकी ना तू तो यही हमका एकदम खाली खाली गाड़ी, मगर हमका फुल कराई दीन है। नहीं, ठीक है, भले फुल कराए दिया। तो चली काका हम? हाँ, चला फिर, चला भैया। हाँ, हम चलते हैं। देखा, ये गड़िया यार। हाँ, हाँ, ये गड़िया है। का हो भैया? का हो काका? हाँ भैया। बनारसी तोहरे नाम है? हाँ, बतावा। हाँ? हाँ, बतावा। ई गड़िया तोहरे है? हाँ, हमरे है भैया। एका देहे रहे एक जने के मंगनी, अब वहीं लइके आवत है, पहुँचाए। मंगनी? गाड़ी तोहार है ना? हाँ, गाड़ी हमार है भैया। मेन मालिक तू हा? हाँ भैया। अरे, इहे गड़िया ठोके है। अच्छा, ये बतावा। का भा? अरे, हमका गिरा देन भैया, रास्ता में ठोक के चला गएन। काहे ठोके यार? अरे, पूरा हालत खराब कर दे हैं आँखी में आंधर पेले का यार, अब वही आ रहे, उनसे पूछतो रहे यार, कहूँ लड़ी भिड़ी नाहीं हो, कहीं नाहीं काका, कहूँ लड़ी भिड़ी नाहीं यार। अरे, साइड मार के गा है, साइड मार के गा है। साइड मार के गा है। ओका ना जाने, गाड़ी के मेन मालिक तू है। हाँ, मेन मालिक तो है भाई, ये गाड़ी हमारा है तो भाई मालिक हमारे तो है। भरपाई करना लतियाओ जाबे यार। अरे यार, बहुत बेकार मने यहाँ यार, पहले हमार बात सुनता यार। पहले बात सुना हमार। अरे यार, पहले बात सुना भैया, अरे राम है, अरे यार, बुढ़ापा है, ये सारे मारता। अरे यार, रुक बे यार, अरे यार, बतिया सुन ले यार, अरे यार, बतिया सुन ले भैया, अरे यार, बतिया सुन बे भैया, अरे यार, बतिया सुन बे पहले हमार। बोल, काहे ठोके? पहले बतिया सुना, तू हमका देखे, केका देखे भैया? भैया, हम गाड़ी देखे, हम क्यों नहीं देखे, हम गाड़ी देखे, गाड़ी के नंबर देखे। गाड़ी देखे तो अब का बनारसी तोरे नाम है। अरे तो अब का करबे, जो है जेके गाड़ी आटे ओका तू ओका मार के लुलुरी कर देबे का यार? भैया। ऊ कौनो नियाव है। हाँ, नियाव है। अरे यार, अरे यार, पहले बतिया सुनबे यार, तू सब जने यार, एक बुढ़वा के मारा था, शर्म तो नहीं लागत यहाँ यार। तुमका शर्म लागे चाहिए, बेटवा सामान के धई पेल दे, हाँ, खेते में। अरे तो यार, जेकरे लागे, वो पहले बतावा कि हम का रहे यार। अरे यार, तू सब जने यार, देबा यार। अरे यार। निकाल पैसा। अरे यार, जबरदस्ती करता है, एक बुढ़वा के साथे जबरदस्ती करता है दोनों जने। जा, जौन पुलिस पकड़ा करे को कह दे, जा। पेले यहाँ। जा। आज हमका जनात हमार साइकिल खराब या भैया, का मंगनी गाड़ी दिहिन समधियाने, ससुरी कही का, ई ससुरवा लड़ाए भिड़ाए के लइ आए, सिया खड़ी कइ देहे, मारो खाए ससुरी कही का, हमार पैसवा उठा लइ गए, सारन का बताई। आई समधियाने के गाड़ी आता है, अब का बताई, और उ सार लिया के ठोक के हियाँ खड़ी कर दे, जिए के हमरे आफत होइ गए, सब मांगो वो पैसे उठा ले गए। अरे का बताए भैया दुल्हन, उ जेका देहे रहे ना, उ कहूँ ठोक ठाक देहे, सारे न आए न रहन, ओकरे चोट चाट लाग रही, हमका सारे दुइ जने मिलके मारबो भाई, पैसो हमार उठा लइ गए। ई बरे कहत रहे बाबू केहू के मंगनी गाड़ी देवा जिन करा, लेकिन नहीं, अपने मने करबा ना, ला भोगा अब। तने कहा कि हमरे बाबू से कि हमरे नाम गाड़ी निकलवाई दे। अरे तो भैया, अब का कीन जा, संजोग नाही देखा रहा भैया, अब का करी? अब हर जगह गाँव में सुना जा, लेकिन अब का करी, उल्टा जमाना होइ गया है। जे लड़ाए सो ओका नाही मारे, नाही हमइन के मारे लागेन। अब का बताए भैया। मार खाए वाला कमवे करत हो तू। चला ठीक है दुल्हन, अब आज के बाद केहू के देब ओब ना गाड़ी, अब आज के बाद केहू के ना देब ओब, अब जौन बिगड़ा है, अब एका बनवा उनवा ले, ओकरे बाद केहू के देब ओब ना। ठीक है भैया, अब बिगड़ा उगड़ा जिन, अब बिगड़ा उगड़ा जिन, अब केहू के ना दे भैया। देखा था हम मारे का। तोहार काम तुहिन का अच्छा लगा था। चला ठीक है भैया दुल्हन, अब बिगड़ा जिन, एका केहू के ना देब, एका केहू के ना देब। अब चाहे जेका चाहे चाहे लड़का हो। ठीक है, चाबी तू हमका दे दे। चला ठीक है, लाई जा भैया, लाई जा, लाई जा, जा लाई जा, लाई जा भैया, तोरे नैहरे के आते लाई जा। ठीक है, अब तू जिम्मेदारी देखा तबे ठीक है, यहाँ नाहीं तो सारेन हमसे मांग मांग के उठा लइ जात ही, और लड़ाई भिड़ाई देत ही, सारेन आवत ही, हमारे हड्डी तोड़त ही, हमारे पैसो लइ गए सारेन। ई तो बाय हमरे जिए खड़ी होई के भैया, सारेन खूब हुमकेन हमका।